लगे चल। ए दादी, दादी हो। हाँ, हाँ, का बाबू? ए दादी, ए काकी दू ठो रोटी दिही ना नून लगा के ना, एक ठो तू खाई ले, आ एक ठो में हमहू आ दीदी आधा आधा खाई लेबै। ए बाबू, हम कैसे खाई ली लाला, अपना से उठ बैठ नाहीं पाइत। अब तहार बाबूजी अइहैं ना, वही हम उठइहैं बैठइहैं, कुछ लइहैं खवइहैं पियइहैं। तारे दो जने एक रोटी खाई ले, भूखान हो, कलिहे से कुछ नाहीं खायो। वो बेचारू हर हर दौड़ में बाटे, कुछ नाहीं कर पाउते हैं। ए माँ, हम आइ गएन। आ देखा, तहार सेवा करे वाली हम लइ आएन है, तो टेंशन ना लियो। देखा हो मलकिन, ये हमार दुनो लड़के हुए। हाँ, हाँ, हमका सब पता है, ये दुनो लड़के हुए, इनके देखभाल करे के है। और ये हमार सासू अम्मा हुए कि जेकरे फालिज लाग है, उठ बैठ नाहीं पौती, हाथ पैर नाहीं हिलाए पौती है, उठ तो बिल्कुल भी नाहीं पौती नाहीं, लेकिन टेंशन ना लियो। हम इनके इतना सेवा करबे, इतना सेवा करबे ना कि उठे का, ये ऐसन के उठ जइहें कि हमेशा के लिए उठ जइहें। का कहियो? मने हमरे कहे के मतलब है, हम सेवा करबे, सासू अम्मा ठिकाए जइहें, चले फिरे लगिहें, उठ जइहें, हमेशा के लिए चले फिरे लगिहें, ठिकाए जइहें। चलो, हमार टेंशन दूर भवा अब। अम्मा रे, ओए अम्मा। ए सासू अम्मा, हम सहारा देइत है, उठ के बैठो, उठ के बैठो, उठो, उठो, ए। हाँ रे बचवा, अबहीं तू अउता ही अउता, लपटियाइ गई हमरन मा। जा, लड़का के लेके जा, आ कुछ पानी धानी पी लियो। घर मा देखा, सब कुछ भरा परा है, खाली एक ठो करवइया बिना जग सून रहा। हाँ, जाओ घर मा, अब आयो बाद मा, तो हमार सेवा संगी रहा के हो, तो सेवा संगी रहा हमार करे के बाटे तुहका। ठीक है सासू अम्मा, कुछ देर बैठी रहा, हम अब्बे आई थई। ए हमारे बाबू राजू, तू बहुत दुख झेला, अब तुहें दुख सहे के नाई जरूरत है। आई गई तहार नई मम्मी। ओ बिटिया रानी, हम पहचान लियो, हम तहार नई मम्मी हुई। आवा, ओ कलुआ हमार बेटवा हुए, यानी कि तहरे दोनों जन का भाई। ठीक है मम्मी, त हमरे भाई बहन का, हमरे बाबूजी का खाना भी नहीं खिएबू ना, रोटी हम मांग मांग लाई थे काकी के यहाँ से, तब खावा जात है मुँह भैया। ठीक है, टेंशन ना ले, हम तोरे लोग के खा पिए के इंतजाम करीत है। कहाँ रह गया रहा? हाँ लल्लू, कहाँ रह गया रहा तना देर? कब से गोहराइत है कि आ बाबू दूध पी ले, आ बाबू दूध पी ले, अभी देखी पड़े तू। अरे मम्मी, तू हमें केतना दूध पियावा कि हम कल्लू का कल्लुए रह जाब, लल्लू कभो न होए पाइब। काहे रे, ऐसन त काहे बोलत है? आ? हम तोका गोरहर करे के कितना कोशिश करे है, आ तू ऐसा कहाँ सीखत हो? कहाँ सीखत हो? केकरे लगे रहे हो? अरे मम्मी, यही दीदी और भैया के लगे रहन, लेकिन तो है मम्मी, अभी तो हमका खाना खियाए है भर पेट के, फिर केरा खवाए, फिर अंगूर सेब खवाए, हमरे भूख ना है, दूध ना पी पाए मम्मी। हम कही तही पी लियो दूध, आ दूध पिला, अब बैठे ही हम, तुका एक बाल्टी दूध से ना रगड़ रगड़ के नहवाइब, दूधे से नहवाइब, दूधे से। ठीक है मम्मी, लाओ दूध, हाँ पी ली। हम अपने लड़का कही थी लल्लू, और सब कहता है कल्लू। हमार बेटवा करिया थोड़ी ना है, आ ये है तो हम जुगाड़ लगाइत है। हाँ, अपन दिमाग, हमार बेटवा सुन्नर होइ जाई, सुन्नर। देख लिया, अबहीं इनके गिलास में का दूध भरान नहीं। ए मम्मी, हम कहत रहे ना कि हमार पेटवा भरा है, दूध पिए के ना मन कहती, दूध ना दीदी का भैया का दे दी। ए, दोनों जने सुबह से कुछ भी नहीं खाए, भूखा बैठा है, भूखा है। अब भूखा बैठा रहा चाहे प्यासा बैठा रहा, हम सबके लड़कन का ठेका नहीं ले आई। तू मार के पी लो गिलास का दूध ना, अब्बा बहुत मारब तू का हम। ए, ए, नइकी मम्मी। ए मम्मी, एक गिलास दूध हमहू दे दे, पी ली। अरे, दूध ना है बाबू, अभी तोहरे लोग रोटी खाए है ना, जाओ पानी पी लो। दूध ना है, खत्म होइगा, चुकी गवा, एक गिलास रहा हुआ है, अपने बेटवा का दे दिहन, खत्म। ए नइकी मम्मी, तू भुलात हो, तोहरे हाथ में ना दूध का बाल्टी है, त ई में से एक एक गिलास दूध दे दे हमहू बहन भाई का। बात नाई मानी बहिनी, ई बहुत चंठ ही, लेकिन नाई जानत ही हमका कि हम चंठू का चंठ बाटी। अरे जानो बाबू, का है ना कि तू सब बहुत अच्छा है, बहुत सीधा साधा भोला भाला है। त अब दूध नाई ना, एकर मतलब ई बाटे ना कि ई दूधवा नीक ना है तुम लोग के पिए लायक। जौन के दूध है, उहो नाई नीक है। ई कुल दूधवा ना कुकुर जुठा दिहिस, कुकुर। त हम कहन का करे भाई, ये का करे अच्छे अच्छे बच्चन का जूठ दी कुकुरे का। त ये हमार करठवे पी लिए एक गिलास। ओकरे बाद में ई ना, मतलब जाइत है ई, हऊ दे दे, कुरै देबे, चाहे वही को रस्ता ले जाब, कुरै आइब। ई पिए खाए लायक नाई है तोहरे लोग का, ठीक? ठीक है नइकी मम्मी। जल्दी से चुकता कर दूधवा, जल्दी से चुकता कर, बैठ हम तका दूधे से नहुआई। ए दीदिया, हमरे बहुत कस के भूख लाग है। ए नइकी मम्मी, हमरे भैया भूखान है, दे दे, ई मा से दे दे गिलास दूधवा पी ले, चाहे कुकुर जुठारे हुए, चाहे बिलार जुठारे हुए। जब कही थई कि नाई मिली दूध त नाई मिली, त का तोहरे लोग बार बार उहे बात कहा थियो? हमरे बाबू रोज हमू का आ भैया का दो दो गिलास दूध पियाए के तब घर से निकलत रहिन। आ झूठ बोलत है नइकी मम्मी, दूध जुठारा नाई बाटे। झूठ बोलत हो। हमरे घर में बिलार हलते नहीं तो कैसे जुठा दे? हाँ, जाई थी दादी से कह दे अब कि नइकी मम्मी हमू का भैया का दूध नाई दी ना। कुकुर बिलार नाई जुठारे है दूध, नीक है, हाँ, नीक है। अब बताई था तुहका, लेकिन त दियाब ना तोहरे दोनों जन का दूध पिए का। ए दूध से ना अपने बेटवा का नहुआइब। काला बाटे सांवर हमार बेटवा ना दूध से नहाई त सुंदर होइ जाई, सुंदर। और रही बात दादी से कहा वाली, तो जाओ कहा अपने दादी से। लूली लंगड़ी वैसे भी बाटी नहीं ठीक गई थी, उन्हें सहारा का जरूरत बाटे। हमार चुगली करके का करबू? का करबू दोनों जने? जाओ कर ले चुगली, जौन करे क जौन कर ली है हमार। जाई थे कही तो दादी से, चल भैया चल। ए नौका दरानी। हाँ दीदी जी, आओ बैठा। ए बहिनी, हम यहाँ बैठे ना आन है, कहा ना हमरे घरे रिश्तेदार आए हैं दो चार ठो, तो तनी एक गिलास दूध दे देतू ना, ले जाए तो चाह बनाए डारी ते। अरे हाँ, वही कलिया ले गए हैं के लोटा दूध, रोज रोज हमें ठीक नहीं लागत आवत मांगत, लेकिन तो अब का करी, रिश्तेदार आ गए। तो रोज कचवाए रहत हो, दूध मांगे आवत हो, पहुंची रहत हो, तुमका हम दूध देइत ना, लेकिन तो दे देत है आज। काहे से ना कि तुमसे भेदभाव जाने के बाटे, ये घर का सारा राज हमें निकाले का है। अरे दीदी, वो कौनो नाई ना दूधवा रहा, लेकिन तो कुकुर बिलार जुठा दिस तो ये बहावे लेके जात रहे ना। लेकिन कौनो ना, एक गिलास दूध अपने बेटवा खातिर रखे ही ना, त उहे ले ले चली जाओ। और दो लड़कन का दूध पियाए ना, जानता है बड़ा दूध हुआ था, पूरा बाल्टी भर के दूध हुआ था भैंसिया का। अच्छा है दीदी, दूध लेके जाबो कि तीन चीज बैठे एक मिनट ही। ए बहिनी, तू हमें बैठा ली, हमरे घरे नात बात बैठा, चाह कर दे पिए का। अरे दीदी, हम बहुत जरूरी काम से बैठल है ना। ई बताओ दीदी कि यह घरे ता मने मर गई घर का मालकिन, ता धरा उठावा राज रियासत कुल कहाँ का बाटे? बूढ़ा हमरे देखते हुए ऐंठी गैंठी है, बोली नाई पावती, ता हम कैसे जान पाइब? ता उहे कुल तुमसे जाने खातिर तुमका बैठाइल है ना दीदी हो। सारा घर के माजरा, सारा हाल हमसे बताओ। ए बहिनी, का बताई, मेहरारू का मर गया, बेचारे का घर उजड़ी गवा, सब कुछ संभारे रहत रही। और आज के बात और ई बाटे ना कि बूढ़ा के लगे काफी चीज गहना है, सर सामान, रुपया पैसा काफी है, जौन बैंक में है, और खेतो बारी है 40 से 50 बीघा, कुल बुढ़िया के नाव है। हाँ, तो सेवा संग रहा करो कायदे का, जना बूढ़ा ना तुम्हें दे दिए सारा जायदादिया। उ तो है यह दीदी, चलो ठीक है, कौनो ना, इतना बता दियो, बहुत अच्छी बात है। अब ले दूध लेके जाओ। तो ई बात है, सारा खेत बारी संपत्ति बुढ़िया के नाव है। थोड़ा हमें दिमाग लगावे के पड़ी कुछ ज्यादा। जब तक सब कुछ अपने मुट्ठी में हम नाई कर लीत ना, तब तक चुप रहब, चुप। ए मम्मी, नहुआ हमें दूधवा से, कब नहुआइबू? आ चुप रह दहिजरी के पूत, हम बहुत खास काम से जाइत है। दादी, आया दादी, नइकी मम्मी ना। का भा हमारे बाबू, का भा लाल, काहे के रोवत हও? हाँ, हाँ, बोला, बोला। नइकी मम्मी भर पेट खाना खियाइन, एक एक गिलास दूध पियाइन, इतना खुश कीन तोहरे लोग का कि खुशी के आंसू आइ गए तोहरे दोनों जन के आँख मा। बताओ पूरी बात दादी से। ओ बाबू, ओ बिटिया रानी। बोला, बोला, ए बाबू, ओ बहिनी, काहे नहीं बोलती हो? ए भैया, तारीफ कर दे, झूठे मूठे तारीफ कर दे, नहीं तो का धमकी दीन है हमें तो है। ए नइकी मम्मी कवन धमकी दीन है? पापा का बहुत तंग करी है, झूठे तारीफ कर दे भैया। हाँ दादी, हमरे दोनों बहन भाई का पेट भर के दूध पियन है। केतना दिन से, केतना दिन से हमार लड़के ये घरे ओए घरे मांग मांग खात हैं, तकलीफ झेलत हैं। आज पहिला अइसन दिन है कि हमरे लड़कन का अनाज से पेट भरा। हमार तो आधा दुख दूर होइ गया इनके सबका सुख सुन के। ओ सासू अम्मा, ले, ले, उठो, खाना खाए ले, उठो। अरे ओ अम्मा, तोहार पतोह एतना प्रेम से तोहका बलावत ही, खियावत ही, उठ के खाई लियो, अब ठीक होइ जाबो अम्मा। आ देखो हमरे लड़के काहे रोवत हैं भाई, आ काहे रोवत है लाला बाबू? ए जी, इनके आँख में खुशी के आंसू, आज पेट भर के खाना खाइन ना, वही से रोवत हैं। चुपाई जा, चुपाई जा, ओ बच्चा लोग, चुपाई जा। लो सासू अम्मा, खाओ, खाना खाओ। बहुत दिन बाद इतना बढ़िया खाना देखे के नसीब भवा है, बेटवा हमार बनाई नाई पावत रहा। हाँ, नहीं तो। ए जी, चला तुमहू खाना खाई लियो। हमरे दू ठो लड़के खाई लिहिन खाना, पेट भर के, हमार महतारी खात हिन। इतना सुखी देख के इनके लोग का ना, हमार तो पेट भर के वैसे। बहुत तू अच्छी बाटी। देखा झोरा में तोहरे लिए का लायन है, लेके जाओ देख लियो। अरे वाह, बहुत अच्छा, हमरे मन के बात परख लिया था, हमें जौन चाही तौन बिना कहे ले आयो। ए जी, एक बात कही, सुनबो? अरे कहा, कहा, हर बात हमें मंजूर है। उ का है ना, हम एक ठो कागज बनवान है, वही पर अम्मा के अंगूठा का निशान चाही। और वैसन कागज हम बताई देत है, कितना पुरनिया ही इनके फालिज लाग है ना, इनके हाथ पैर काम नाई करत है, ता उहे लेके जाबो प्रधान के लगे, प्रधान ना कागज आगे बढ़इहैं, ता अम्मा का ना 2000 रुपया मिला करी हर महीना, 2000 रुपया। अरे भैया, ई कवन नवा नियम है? आज तक तो हम सुने नाई रहन। ठीक है, कागज बनवाई है, ले आओ, और अम्मा से ले ले अंगूठा का निशान। ठीक है जी, हमें पता रहत इनकार न करबो। ये कुलीन घर है, कुलीन घर है, एकदम बेवकूफ है, उल्लू। ऐसन कौनो नियम नाई है, लेकिन तो हम उल्लू बनाई दिहन। स्टाम्प मंगाए है, अब बूढ़ा के अंगूठा के निशान लगवाए के हम लिख दिया है कि हाँ, सारा संपत्ति हम दीत है अपने पतोह का, बस सारा धन हमार होइ जाई। आ इनका, इनके लड़कन का ऐसन धक्का मार के हम बाहर करब ना कि हाँ, ये का जनिहैं। अरे मलकिनिया, का सोचत हो? ए, कुछ नहीं जी, कुछ नहीं। ए पापा, हमें खाक दे दे, भूख लाग है। हाँ, हम नई मम्मी के हाथ का खाना खाए के पइबो ना, त ऐसे हरदम हरदम भूख लागी। भूख लागी त जाओ, जाओ के खाई लियो और खाना। नहीं पापा, हम खाना नहीं खान, दूध मांगत रहन, नइकी मम्मी दूध नहीं देन। अरे रे मोरी मैया, इनका धमकी दे रहन कि कुछ भी मुँह खोले ना, नहीं तो तोहरे पापा के साथ बहुत बुरा होई। लागत है भुलाए गइन कुल धमकियाँ हमार, भुलाए गइन। ओ बिटिया रानी, ओ बाबू, आ तोहरे दोनों जन का ना, तोहरे नइकी मम्मी के हाथ सौंप दिहन है, तोहरन के सेवा संगे रहा करिहें, देखभाल करिहें। नहीं पापा, भैया और दीदी कुछ भी नहीं खाएनी, कुछ भी नहीं खाएनी। भैया दूध मांगत है, बच्ची दूध मांगत रही मम्मी से हमरे, लेकिन नहीं दीन दूध। अ कुल दूध से ना हमका नहवाए दीन, एक बाल्टी दूध से मल मल के, दूध से नहान है ना, तो हमार देहिया गंधात है, आ एक झउआ माछी लागत ही हमरे। हाँ, देखो मम्मी चाहे देखाई। ई का कहत हो बेटवा? अरे मोरे मैया, जने मारा हम बेटा जो काट के रहन के ले आ भैया, दूसर मेहरारू हमरो सेवा संगी रहा करी, तहरे लड़कन का देखी, कोनो मजबूर लाचार हुए ते का ले आओ। हाँ, घर वहू का बसी जाए, तोहरो बसी जाए, लेकिन तो दादा। अरे, नहीं, नहीं, ये लड़के हुए ना लोग का कहाँ के बुद्धि है। पीन है दूध दोनों जन, और खाई ना खाना, हाँ। नहीं पापा, हम लोग कुछ भी खाए पिए नहीं पान। काकी के मांगला जाना, रतिया मंगहू नहीं गन। कहो, हम अपने लड़कन के और महतारी के सेवा करे खातिर तुहका लेके आन है कि अइबो सेवा संगी रहा करबो, तोहरो दिन कटी हमारा, लेकिन तू कैसन का है? माने हम नौकर चाकर होई का? तोहरे लड़कन के आया होई का? आ? बूढ़ा का सारा संपत्ति अपने नाव कराए लेब, तब बूढ़ा का सेवा करब, समझो? अरे दादा, हमार धना कुल अपने नाव कराए ली, त हमार सेवा काव करी? हमरे त लाते मार के हमका भगाए दी।